दिल के लकी बो संग मेरे, ओ दिल पे चलाए छुरिया, ना देखी मेरी मजबूरिया। कि तुझको, तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरिया। ये चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी जान हो, ए चंदा ले आवा खबरिया। ए, आए? वो देख लौंडा बैठा, कौन दर्दी वाला गाना गावा जाए, चलो। हाँ, चलो, गाओ, गाओ, गाओ। अरे तुझको, तुझको तरस ना आया, न देखी मेरी मजबूरिया, न देखी मेरी मजबूरिया। तुझको, तुझको तरस ना आया, न देखी मेरी मजबूरिया। का रे, तू सब मूड़े खड़बड़ाए है, तोरे सबके काम धंधा ना है, जा अपन काम कर। ए भैया, यही हमार काम होई, के अलावा कौनो काम हमार नाहीं है। अच्छा, ये बताओ, ये कौन गाँव होए? भैया, ई कग्गर होए, कग्गर। कग्गर? अरे यार, करडो में नमवा तो कग्गर ही लिखा रहा है। हाँ। लागत है यही गाँव में उसके बिहवा भवा है। हाँ, हाँ। सही आए गवा गहना है। सही आवा है। अच्छा है भैया, हियाँ एक बिटिया के बिहाव हुआ है, तू जानत हो का? हाँ, बिहाव तो भा एक बिटिया के, लेकिन अच्छा ई बताओ, तुम हो कौन? अरे भैया, हम लोग भिखारी होई, देखो गावत बजावत आवा गा पागल प्रेमी मेर के। अच्छा, वो बिटिया से तुम्हार का रिश्ता है? का लागत है तो हियाँ आए हो? अरे भैया, हम उ लड़की से बहुत प्यार करित रहा यार। और पहले हम करित रहा प्यार, उके बाद सर यहू करे लाग। अब यहू पागल होइगा, हमहू पागल होइगा। देखो भिखारी मेर के दोनों मिला बजावा जाते भैया। अब एक गाना याद करा गा है, दिन भर वही गावा बजावा जाते। देखो गइते बजइते आवा गा है। भैया यार, अगर जानत हो के घर तो बताए दो यार, मिल लीन जाए। भैया, घर तो बताए देबे, लेकिन हमका एक गाना सुनाई दो। ठीक है भैया, सुनाए दीते और का। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? जा ये चंदा ले आवा खबरिया, कैसन बाड़ी मोरी जान हो ये चंदा। भैया सुनाई दीन, अब तो बताए दो घरा। भैया, तुमरे गाना हमका तनको मजा ना आवा है। इनमें गाना सुनाओ कि हमारा पूरा दिल पानी पानी हुई जाए, एकदम रवंधे हुई जी। तब तुमका हम शबनम के घर बतइबे। सुनाओ एकदम चटपटा गाना। भैया, वो वाला गाना सुनाओ ना, जो दिल पर चलाए छुरिया। अब देखो, इन भों भों रही है भाई। रुक जा, फिर सुनाई थे और का। हाँ। तूने दिल के रकीबो संग, दिल पे चलाई छुरिया, ना देखी मेरी मजबूरिया। तुझको, तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरिया, ना देखी मेरी मजबूरिया। तू सारे के अंडा मार दिया, के अंडा तो नहीं फूट का? ई दादा, असा 7 करोड़ के अंडा फोड़ा। ए भैया, मारे का है? तू हियाँ मार लेते, हियाँ मार लेते, हियाँ मार, तो अंडा मारे जरूरत का है साले? अरे यार भैया, वो आजकल के ट्रेंड चलते भैया। अरे यार, मारे ना, गलती से लाग गए। अब घरा बताए दे यार। सरऊ, हम पहिले बताए दे, लेकिन अब ना बतइबे। ए भैया, ये बता दे ला, हम तुम्हार पाप कर लिए। ए, छोड़, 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 छोड़। ए, छोड़। भैया, बता हम बताई थे, बताई थे, बताई। बता भैया, बता यार। बताई थे, रुको, रुको। दे दो बिटिया का नाम? शबनम नाम रहा है भैया। अच्छा, शबनम। हाँ। शबनम तो हमरे गाँव में दुई हैं। हाँ। एक पूरब में रहत है, एक पश्चिम में। पश्चिम वाली भैया, पश्चिम वाली। अच्छा, पश्चिम। पश्चिम में दुई शबनम रहत है। अरे। कौन वाली समझे? एक छोट है, एक बड़ी। भैया, बड़ी वाली के जी भाई। बड़ी वाली तो यार तुम गलत आए गया। हाँ, तब भैया किधर जाई? अरे यार जाओ, यार मुड़ो। हाँ। लेकिन घर वर पोता होता ना है। अच्छा, अच्छा। ठीक, बैठो, घबराओ, शबनम तुके मर्दवा निकरी। अच्छा, ठीक भैया, ठीक। ए भैया, ये उके मर्दवा बड़ा खतरनाक है। अच्छा। जायो, नीक से घुरायो, उके मर्दवा निकरी, जाओ। अच्छा, ठीक भैया, जाई तो थे जाओ, हमार दिमाग ना खा जाओ। चल भैया, चल देखा भैया, जाए। चल देखा। जाओ। अरे यार, घरा तो इधरे बताइस है। हाँ, वो इधरे बताइस। लागत है यही घरा होए। हाँ, यही लागत है हमहू का। तो चला जाए और का? तो चलो। चलो फिर। लेकिन यार ये, ऐसे वो निकरी ना, हाँ। चलो वही वाला गनवा गावा जाए, छुरी वाला, बेवफाई वाला। हाँ। वही सुन के निकरी। हाँ। तो चलो शुरू करब और तो का? चलो करो शुरू। अरे तुझको, तुझको तरस ना आया, ना देखी मेरी मजबूरियाँ, ना देखी मेरी मजबूरियाँ। शबनम, शबनम, जल्दी आओ, शबनम। सार कौन निरियात है बे, कौन नट्टी फारत है, इतनी इतनी चिल्लात है? रुक जा, तुका बताई थे, रुक जा साले। आय, इतनी काहे चिल्लात हो रे बेरे बेर? भैया, ई शबनम के घर होय? शबनम? हाँ भैया। शबनम, साले ओके हम मर्द होई शबनम के, लेकिन तू सब के हो रे? अरे भैया, हम लोग ओके प्यार में पागल है, यहू सार पागल है, देखो तो हम भिखारी बन गए हैं। आय रे सारे, ओके मर्द हम होई तो तू सब के प्यार में काहे परे हो रे? आय, का चक्कर आखिर, का माजरा है? हाँ? काहे कथिया है आखिर? तुम सब साले भिखारी के गेटअप में हो, ते के बताओ तुम शबनम के प्यार में पागल हन, काहे हियाँ आए हो आखिर, ई बताओ तुम? भैया, भिखारिन बन गए हन उके प्यार में। अच्छा। पागल हो गए ने एकदम। यहू हमरे साथे सार पागल हो गया। मतलब ओके पहले तुम बॉयफ्रेंड रहो का? हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ। हाँ? तो साले बियाह कैसे? घर हो ना छोड़ता, घर हो ना छोड़ता, हाँ? घर हो आए गया पर उनका करे खाए ना। साले हम जान पे तो बिहवे ना करी तुझसे बे। ए भैया, बुलाए दे, एक बाजी बुलाए दे। बुला दे, भिखारी, भिखारी, भिखारी बने हो, भिखारी बने हो। तुम हमरे मेहरुआ का पूछत हो सरो कि शबनम कहाँ है? अब उन्हन के जैसे दुई लात मारब अब। लेकिन ये बताओ, तुम उनके चक्कर में हियाँ काहे आए हो? आखिर तुका साली गाँव नाव के बताइस? हाँ, तुका पता कस अरे भैया, हमहूँ मिला दे यार, हमहूँ मिल ले भैया। मिला मिली हो, तू मिली, तू से मिली हो, मारिन डरबे साले। ए भैया, ए। हाँ? 5 दिन से घूमा जात है, 20 गाँव ढूंढ डाला गया है, लेकिन कहूँ नहीं मिली। आज पता लाग है कि यहाँ है। ये भैया, मिला दे यार। तुम सब बहुत खतरनाक हो, उन्हीं का मार डरबे, तुहूँ मार डरबे। अच्छा, तुम सब ई गेटअप कस के बनाइ लियो बे, ओके मिले कथी? भैया, का बताई, गाना एक बड़े मुश्किल से याद कइ पावा है। गाना? ना, दिल पे चलाई छुरिया, उके याद में 20 दिन से याद करा जात है। 20 गाँव ढूंढा गा है, नहीं मिले थे भैया, का करी? आज पता लाग है, तब हियाँ आवा गा है। चलो, तुम हियाँ से भागो, गाना पाना हम ना नहीं थे। चलो, निकलो। भैया, ए, बला दे यार, गाना सुन ले साले भैया। बुला, लाता ही लात मारा, बस सही हो जाइए अब तो। अरे, तने बला भैया, गनवा सुन लो यार। भागो, भाग साले, भाग। ए, गनवा सुन लो यार, तरीके भैया। चल सुना तोर कौन गाना आखिर, अगर सही ना आवा, तो चप्पले चप्पल मारा, बस सही होइ जाई हो। अरे यार, तू सुन ले, अगर वो घर में होई तो सुन ली, तो हमरे प्यार में पागल है, वहू भागत चली आई, कब्बो न कब्बो सुनी तो तुका छोड़ के जरूर हमरे थी भागी आई। उनका मार रहा, तुम हम मार रहा भाई। ठीक है, तोहर गाना आखिर है का, पहले तोहर गाना सुनी, फिर उसके बाद तुका बताई, हाँ, फिर हाँ, उनका भैया, गाना सुन ले। लाता ही धई देवा, मरीन जाई हूँ। हाँ, हाँ। चल, ठीक है, सुना, चल इधर बैठ के सुना आराम से, चल। ठीक है, बैठो जल्दी से और सुनाओ, गाना बढ़िया ना आवा तो रगदाय, रगदाय मारब साले, वत्ते याद रखियो। ठीक है, सुनाओ जल्दी। धुन, धुन। मिला ले, मिला ले, बढ़िया मिला ले। सुनाओ रे जल्दी से। अरे सुनाई था यार। ओ मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। ए, बंद कर, बंद कर, बंद कर। साले, ई गाना सुनाओ तो जैसे कोई मैयत के भांगड़ा बजावे, मार लिया के चप्पल लाल हो जाए गाल। साले बताओ तो ढंग का ही गाना याद कर उनके प्यार में। ठीक भैया, तू काम बढ़िया गाना सुनाई तो पॉइंट वाले मिलाए ले। बढ़िया सुनाओ। सा रे गा मा पा धा नी सा नी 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 सा। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन के सामान पुराना लगता है। ओ, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है। साले, ये कौन गाना सुनावत हो रे? सा रे गा मा पा धे पा धे, और ये साले दूल्हे सेहरा घुसाए देत हो मा। ये कौनो ढंग के गाना, कहा तो बढ़िया गाना याद करे रहन। साले चूतिया, दोबारा गाना सुनावे नाम न लियो तो मारिन डरबे। अब निकल लो तुझसे, आखिर दूर हो जाओ, जाओ। तू हो तो ई सब गाना सुनावत हो, वाला गनवा सुनइतियो ना, जो दिल पे चलाए छुरिया वाला। अच्छा, अच्छा, हाँ, अबे ओका तो यादे नहीं रही कर। ओ देखो, घुरा, घुरा, घुरा। ए, हिया, हिया, हिया। का बात रे? हिया, बहुत गजब गाना सुने, बैठी, बैठी। हाँ? बैठो, बैठो। या, बैठो, बैठो। सुन ल्यो, हैं? अगर टाइम खराब भा और गाना ना नीक आवा, तो मार के पाटिन देबे उधर। तू बैठो, अब पसंद नहीं तो मार। चक्कर साले सुनायो गाना। अरे, रोवे लगी हो, भूल गए रहन अब की। बैठी? हाँ, आँखी से नदी बही, तू बैठो। ना सही निकलो तो मार डरबे। हाँ, हाँ, बैठो। हाँ, हाँ, बैठो। मार डालो, चलो, सुने ली थे आप सिक्को तुहार गाना। हाँ, हाँ। तुझको तरस ना आया, देखी मेरी मजबूरियाँ, न देखी मेरी मजबूरियाँ। ए भैया, रुक जाओ, रुक जाओ, बंद कर दो, बंद कर दो, रहा दो, ना बजाओ, ना बजाओ। यार, तुम सब इनमें हमारा गाना सुनाए हो हमका, हमका चारवीं, पांचवीं, छठवीं, सातवीं सब गर्लफ्रेंड की याद आएगा यार। यार, इनमें गाना पहले ही सुना दी तू, तो तुम काहे मारे जइते यार, इतना बढ़िया गाना। रुक जाओ भैया, रुक जाओ, तुमका हम कुछ इनाम देत है यार, तुम इतना बढ़िया गाना सुनाओ, रुक जाओ। भैया, तुमका हम इनाम देत है, तुमका आज हम इनाम दे के भेजबे, तुम्हारा दिल खुश कर दियो। ई लो भैया। Low battery, please charge. ए। साले उठा, तुम दूसरे के दिल से खेला था। इमा बाजा रखे हा, और मैं डिस्चार्ज बनवावत है, बैटरी डिस्चार्ज, चार्ज करे तार ना रहा था। और दिल से खेला था। चुका मर्डर ही। मार, बहुत जल्दी मार, जल्दी मार।